छोड़ दे मम्मी, छोड़ दे। हमरे सखी लोग नहीं, हम जात बाटे खेले, देर हुआ तो, छोड़ दे मम्मी। चुरैलिया नहीं का, सखी लोग के लगे दबकत दबकत मारे ढील के मारे किरवा के मूड़म भरे बाटी। एका बीन ना दिया तो हमरहू परि जाई। बड़ी सखी वाली भायु। हम खेले जाबे। अरे जाए दे रे दखिनहवा, जाए दे। अबहीं उ लड़िका है, उ न खेले जाई, त का तू जाबू खेले? हाँ, जाए देवा का। हे बूढ़ा, हम तहरे जैसन नाई है। तू लड़कन का मूड़ा पर चढ़ाए रहती हो, हम ना चढ़ा पाएबे मूड़ा पर लड़कन का। जानो, हम मारबे का जन का अंग भंग होइ जइहैं, जो अपने मन का करिहैं तो। यक्का लड़कन का शासन अनुशासन मा राखे, जहाँ ते अपने मनमानी करत हैं। ए अम्मा, अम्मा रे, हम जाइत है कामे पर। जा बेटवा जा। अच्छा ई बताओ, खायो पियो कुछ कि नाहीं खायो पियो? का खाए ली, हम बनाए का धरे है कि हमार महतारी बनाए का धरे है? गए ना भौजी से, कहे ना भौजी खाना दइ दिया, भौजी उठबे नाहीं की कि परोस दी खाना हम खाई ली। हाँ, हम जाइत है, वैसे भूखा जाइत है। ये बेटवा, तू उपास से चला जाबो, भूखे चला जाबो दादा, तहरन कमाई से घर के दाल रोटी चलत है, हैं? ऐसन कैसे पतोहिया कह सकत हिन? मटकी, ए मटकी, अरे या मटका, कहाँ मरि गई नानी नहीं का? ले आन अम्मा, हम ले आन, दाल भात ले आन देवर बबुआ खाती। हम जाने ना कि अइहैं तुमसे चुगली करिहैं जरूर कि खनवा नाई पान। कुंभकर्ण भरा तू कौना गहरी नींद में सोई रहत हो। जब लड़का हमार जाता है ड्यूटी पर, तब तू दाल भात लेके आवत हो। और दाल भात खाए के काम करे जाई? आ? तोहरे शर्म लज्जा नाई लागत बाटे एकदम में से। अच्छा, खबवा मांगिस त उठ के काहे कहाली से दे नाई देव खनवा, आ? अरे अम्मा, हम बर्तन माजत रहन, त झटपट हाथ धोआन, परोसा खट्टी खाना थरिया उठान, तैसे देवर बबुआ भाग लीन। भाग लिहिन, भाग लिहिन। जोन टियम से खाब ना दी है, त हमरे लड़का गलती रहत है, मत कनो नहीं तो। ए बाबू, बैठ जा, तीन चिकाई खटिया बैठ जा, खा ले दू का तब जा। हम खाना नाई खा सकित माई, तू कुछ भी कहो नाई खा सकित। ऐसन मेहरारू हमें बिल्कुल पसंद नाई कि बार बार कहा करो और काम सुने ना। हम ऐसन मेहरारू लाइब ना, ऐसन तक खत्ती पतोह लाइब कि जब कहि दी ना कि दुपहरिया मा एक टांग पर खड़ी रहो, दुपहरिया मा या घामे मा, तो खड़ी रहे। ऐसन का मेहरारू हमें पसंद ही। ए देवर बबुआ, कहब आसान बा, लेकिन निभाए बहुत मुश्किल बाटे, समझो? ई जौन कहत ह तू ना, ऐसन कभो नाई हो सकत। हो सकत है, ऐसन मेहरारू हम लाइब ना कि हमरे मन का बात पढ़ लिए, जौन हमरे मन में आवे कि हमें ई चाही, ऊ चाही, करे के, ऊ करे के, ऊ पट्ट से कहि के धई दिए, ऐसे मेहरारू हम लाइब। अरे बबुआ, खाए लो, नाराज ना हुआ बबुआ, खाए लियो। ए अम्मा, हम जाइत है बाहर, कहूँ खाए लेबै या नाहीं खाबै? नानी नहीं ता, दू दू तीन तीन जनी घर मा बाटी, और एक लड़का हमार भूखे चला गए उपास है। अब बनाओ और ठूसो घर भर। एक जनी या किरवा बीना मा लागे बाटी, ना कहिए कि हाली बुली खाना पानी कराए ली। चार पेटिया खाना बनावे का कै मनई लाग जाए वही चुल्हिया मा बूढ़ा? तहार का मतलब बाटे, आ? हम अपने लड़का बच्चा का देखभाल ना करी, सेवा संगिना ना करी? माई नहीं तो तहरन के मुँहे लागे बेकार है। बड़ा दूर तहार घर है, अभी केतना दूर पैदल चलइबो हम, आ? हमार गोड़ पिराए लाग पैदल चलत चलत। बस, बस जानू, अब ज्यादा दूर नाहीं है, बस पहुँचे वाली है उ। केतना बदबू आवत है, कितनी गंदगी है, कितनी गंदगी में रहत हो। अरे हमारे जानू जाने मन, हम तुमका बहुत बढ़िया साफ सुथरा बढ़िया रास्ता लेके आना है। जब दूसरे रास्ता से लेके आइत ना, तो वह तो गोड़ धरे जगह नाहीं है। गाँव भर के लड़के राही भर में पोटी के गन्हवाए ही। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, चलो, चलो। हम का पूछे ना, तेरे घर में कौन कौन है, बतायो नहीं। हमरे घर मा हमरे अम्मा हिन, बाबूजी परदेस हिन, हमरे तीन ठो भाई हिन, तीन भौजाई और 10-20 ठो लड़के। तीन के बीच 10-20 लड़के, बाप रे बाप। अच्छा, अब आओ, हाली हाली चला, तहरे घाम लागत है, तहर गोड़ पिराए लागी, चला हाली घरे पहुँचाओ। ए अम्मा, अम्मा रे। हाँ बेटवा, हम आई गएन। अरे अम्मा, देख, तहरे खातिर हम बूटी फूल पतहिया लायन है, बूटी फूल पतहिया। बहुत नीक किहो बेटवा, बहुत नीक किहो। ए बाबू, ये हमार अम्मा हुए, तहार सासू अम्मा हुए। नमस्ते कह लियो अम्मा से, नमस्ते। नमस्ते सासू अम्मा, प्रणाम। अरे रे हमारे मैया, केतना नीक, केतना संस्कारी हमार पतोह। जे, जे बच्चा, दूधन हा पूत फला। ए बेटवा, लइ जा बेटवा, लइ जा हमरे बूटी फूल पतहिया का अपने कमरा मा लइ जा। अरे अम्मा, ऐसे कैसे लइ जाए सकत ना है? हाँ, भौजी जी का तो देखाई दी, जन भौजी जी हमें परेशान करे रहत ही कि देखन के देवरनिया कितना ब्यूटीफुल ही। अरे वाह भौजी, आ देखो तहार देवरानी लान, आवा। कहाँ हमार देवरानी देवर बबुआ? ई तो कौनो तो बिटिहिनी पकड़ी लाया। ए बाबू, ये कौन है? ये तो इतनी मोटी जान परत है जैसे कि पूरा ढोल। अरे जानू, ये हमार बड़की भौजी हुए, उनके पिछवा जो खड़ी है, ये हमार छटकी भौजी हुए। इतनी मोटी भौजी। काहे रे, इतना काहे खिखी खिखी करत ही? आ? हम इंसान न होई का? हाथी हाथी होई का? गंडा अंडा होई का? जान है तो अपने कह लिए दिन। त अपने आप का देख, अपने आप का देख, आधा नंगी आधा पुंगी। तो कही कि दुलहिन बहुरिया हुए, ना शादी के जोड़ा, ना शादी भय, ना कछु भय, ना कछु भय, गैर मर्द के साथे हाथ पकड़ के चली आयो। ए भौजी, हम मंदिर मा इनसे शादी किहन बा, ये हमार धर्म पत्नी हुआ, हम इनका धर्म पति हुई। अरे बेटा, बुरा ना माना, बुरा ना माना, भौजी हुआ तहार, हंसी ठिठोली करिहैं। अब दुलहिन बहुरिया थक गई हैं, लेके जाने कमरा मा लेके जाओ। हे जानू, हमार जाने मन, नाराज ना हुआ, नाराज ना हुआ, बड़ी चढ़ी है घर मा भौजाई, हंसी मजाक कैली, कौनो बात नाई है। तुमहा गोबर गणेश, तहरे लिए कौनो बात नाई है, लेकिन हमरे लिए बहुत बड़ी बात है। हमका केउ कहे कह दिए, आ तहरे सामने केउ कह दिए, देखा तो मुंह तोड़ दिए के चाही, लेकिन तू चुपचाप घूर बना सुनत रहत हौ। ए छोटका, उठा लिया, खाना खा लिया, उठाओ, लेके जाओ खाना पानी अपन, हमें कुछ भी ना खाए के ना पिए के है। उठा, उठा हे जानू, खाई लो जाने मन, दुइ कौर खाई लो, थकी मानी हो, खा पी लो, ओकरे बाद आराम करो। जब हम कहित है कि हमका कुछ भी नहीं खाए पिए का है, तो काहे कुत्ता जैसन भूके जात हो? कुत्ता जैसन? अरे मोरी मैया, ए तहार मनसेधू हुआ है, तनका तो कुकुर बनाई देते हो दुलहिन, छोटका। अरे भौजी, कौनो नाई, कौनो नाई, इतना हंसी ठिठोली करत ही। एक काम करो ना, खनवा ही रख दियो, ये रख दियो, अब्बे का गुस्सा खत्म होई तब अब्बे खाई ली। ये रख दियो खनवा, तू जाओ। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये नहीं हुए देवर बबुआ, कह रहे न, ऐसन मेहरी लाइब, ऐसन मेहरी लाइब कि आज्ञाकारी। कह देब ही दुपहरिया में खड़ी रहो एक टांग पर, तो खड़ी रही। अब मजा चखावे वाली आई गए। हमरे निगाह में सब कुछ उल्टा पुल्टा है। गुस्सा थूक दियो, ओ जानू, गुस्सा थूक दियो। आ ला तहार गोड़ हाथ हम दबाई दी। हम जानित है कि तू सफर मा थकी गई है। हमरे बहुत तगड़ी प्यास लाग है, पहले हमरे लिए पानी लेके आओ। ठीक है, ठीक है जानू। ले आओ जानू, एक लोटा भर के पानी लाए ना, गिलास भर के, जितना पानी पी पाओ पी लियो। ई कौन सा गिलास है? हम अपने मायके में चांदी के गिलास में पानी पियत रहन, ये गिलास में हम पानी नहीं पी सकित। अब हियाँ सब यही गिलास में पानी पियत है, तो तुहू का ही गिलास में पानी पिए के पड़ी। उठो, उठ के बैठो। यह गिलास से तो बदबू आ रही है, हम ये गिलास में पानी ना पी सकित। आ तहरे शरीर से पसीना का दुर्गंध आवत है, तो हट जा हमरे बिस्तर पर से। ए जानू, हम हट जाई तहाँ तक तो ठीक है, हम हट जाब, लेकिन पानी ना पीबो, खाना ना खाबो तो कैसे चली? अगर तू खाना ना खाबो, पानी ना पीबो तो हम भी अन्न जल के त्याग कर देब, हम भी कुछ ना खाब पियब। हमार केहू के गारंटी है खियावे पियावे कि केहू ना खाए पिए, हम ना खाब तो ना खाब। गजब, गजब लइके आवत रहे आज्ञाकारी मेहररुआ, मिल गए आज्ञाकारी मेहररुआ। चली तोरे सामने से मजा लैली। अरे वाह देवर बबुआ, अब यहीं बैठा दुलहिन का निहारबो कि चलबा कुछ खाए पी लेबो? चलो तहार खबा परोसी तहार खाए लियो। नाही भौजी, हम ना खाबै। अब यह खाते नाही तो हम कैसे खाई ली? जा, सब खाओ पियो, हमें नाही खाना खाए का है। ठीक है बाबू, जैसन तहार मर्जी। हे चाची, चाची हो, चला हमरे साथे खियाला। अरे भाग जा यहाँ से, भाग पगली, ये खेले जइहें। हे चाची, चला ही, जैसे हम पहरे हैं, वैसे तू सुटवा पहरे। चला कबड्डी खेला हमरे साथे, हे चाची। हम कहित ही भाग जाओ यहाँ से, भाग जाओ, चुरैले ना आवे, मर जाबू तू। चाची, ले ले, तब जाम। तू सोझे बात कहे ना मनबू, रुक जा, सोटा उठाइत है हम। काहे का? काहे का मरबो लड़कन का? अरे जानू। ऊ ना ई, जब बच्चन का रुलावत है, परेशान करत है, डांटत है, तो हमें बिल्कुल भी पसंद नाहीं है। ए बिटिया, चलो बाबू, तू थोड़े खेलो अकेले ना, हम थोड़ा सा आराम कर ली, ओकरे बाद हम आइब तुमका बुला देब, ठीक? ठीक है चाची, ठीक। कबड्डी खेला जाई, गुल्ली डंडा खेला जाई, खो खो खेला जाई, लंगड़ी खेला जाई। Hello, hello. हाँ शांति, कहाँ हियो? अरे हम तो अपने ससुराल में हई, हम शादी कर लिहन है ना, ससुराल आई गन। ठीक है, ससुराल आ गई तो छुप छुप के शादी कर ली, पार्टी नाई दिए। लेकिन हम एक बात बताई दे ना कि हमार जन्मदिन है आज, ता चली आयो, शाम तक का चली आयो, हम पार्टी दीत है तुमका। ठीक है, हम आइब, जरूर से जरूर आइब। फोन रखो। ए जी, हम एक ठो बात कहे क है तुमसे। अरे हमार जाने मन, एक बात नाई तो 10 बात कहो, 50 बात कहो, 100 बात कहो, 1000 बात कहो, हम तोहार हर बात सुने के लिए तैयार हन खुशी खुशी। सुने के नाई, जौन हम कहब तौन काम हमार पूरा करे के पड़ी। करब, करब, जौन कुछ कहबो तौन तोहार काम सारा पूरा करब हम। बताओ, तुका का चाही? तोहरे लिए हम का ले आई? तोहार गोड़ दबाई देन, तोहरे खातिर खाना आई गवा, पानी आई गवा, और जौन कुछ भी कहो, ले तोहरे बियना झल दी, तोहरे गर्मी न लागे। बस, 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 अब एकर कुल के जरूरत नाई है। हमें जरूरत है तब बस 1 लाख रुपया के जरूरत है। 1 लाख रुपया तू हमें दे दियो। बाप रे बाप, 1 लाख रुपया? 1 लाख रुपया तो आज तक हम देखे नहीं। 1 लाख रुपया हम कहाँ से ला के दे सकित है? 2-4 हजार, 10 हजार तक का रुपया हम दे सकित है। 10 हजार रुपया तक हम देखे ना, एकरे आगे देखे ना, एकर आगे और हम दे ना पाइब। हमें माफ कर दियो। 10 हजार? 10 हजार में का होई? हमरे सहेली का हमका गिफ्ट दिए का है 1 लाख रुपया का। ऐसन परिवार का हमें बिल्कुल भी जरूरत ना है, बिल्कुल भी जरूरत ना है, जौन हमारे ख्वाहिश पूरी ना कर सके। 1 लाख रुपया ना है तोरे पास, हम अपने सहेली का गिफ्ट देबे, गिफ्ट। अरे भला, 1 लाख रुपया का गिफ्ट के दियत है, आ? हम देत है, हम देत है 1 लाख रुपया का गिफ्ट। हमरे सहेली का जन्मदिन है तो हम गिफ्ट देब 1 लाख रुपया का। हम जाइत है तुमका छोड़ के, तहार साथ छोड़ के। हाँ?